ए झगरू भैया, झगरू भैया, गेटवा कौनो ना फूटी गई देखा। ये दरवाजा खटखटावत है। का भा बोले भैया? भैया, महूँ टीवी देखब। नाहीं, हम ना देखाउब अपन टीवी। हम तोहार साइकिल घरे मांगे, तू अपन साइकिल नाहीं देहा ना। बतावा, तू जा अपने घरे, हम टीवी ना देखे देब, जा। चले अब खूब छेड़ो प्यार के अफसाने, कुछ मौसम है दीवाना, कुछ तुम भी हो दीवाने। बाबू। हाँ? ले सुपड़िया काट दे, तमकुइया डाल के खा ले बाबू। ठीक है। हाँ, कहा थी बाबू, और तो ना काटे का सुपड़िया? नाही, नाही, बस। ठीक है बाबू। ले सरौतवा रख द्या। चली बाबू, दूसर काम कइ ली। ए माई। हाँ बेटवा। हमका झगरू टीवी नाहीं देखे देने। टीवी नाहीं देखे देने? हाँ। रहे दे बेटवा, तोहरे बाबू से हम आज के आज टीवी मंगवाउब। तोहरे नाना ना टीवी रखे हैं। चला, चला, हम तोका आज के आज हम तोहरे बाबू से टीवी मंगवावत ही। चला। ए बाबू। हाँ बेटवा। भुसवा अकेले चलाई? नाही, जा किसनो लाग चला जाएंगे। ठीक है बाबू। हाँ, जा। ए भोलई के बाबू। हाँ भोलई के माई। भोलई बेटवा झगरू खिया गरन टीवी देखे, झगरू भगाए देहन है। झगरू भगाए देहन बेटवा? कहत ही, कहत ही, हमरे बाबू खिया जा टीवीया लेते आवा। ठीक है, जाते टीवी लावते। तू चुप रहा बेटवा, रोवा जिन। जा तू भूसा चलाए दे गाय का। ठीक है। आटा ले ले अंदर से। हम चलाए देते, चला देते हैं। ए बाबू। हाँ बेटवा। कहते जाते ससुरारी टीवी लावे। टीवी लावे जाता, हाँ? हाँ बाबू। ठीक है, जा लेता हुआ, मऊ दूसरे कहाँ जाए रामायण देखे, अपने खिया ये ठीक रहे, देखा जाए। ठीक है बाबू, जात है। हाँ, जा। बाबू, पालागी। अरे, खुश रह बेटो। आइ गया? हाँ बाबू, आइ गए। बैठ। हाँ। बिछा दे पथरी। अम्मा, पालागी। खुश रहा बेटवा। अरे अम्मा, परेशान जिन हा। बैठा। अउ बाबू, हाल चाल बताओ, सब ठीक है? एकदम ठीक है बेटा। और मेहमान भले रहा है? हाँ अम्मा, एकदम भले है। बिट्टी कैसे है? एकदम उनहु भले हैं। चला, भले चाही बेटवा। पानी मंगावा। ए सुखना बिटिया, पनिया लइके आ बिटिया। लइके आवत हई। आवा। अउ बाबू, गोड़वा कैसे है तोहार? बेटवा, ये ताई गठिया पिरात है। अच्छा। जीजा, पालागी। खुश रहा सढ़ुआइन। ले बेटवा, पनिया पिए। अरे बाबू, अबे खाना खाए निकला रहे। लाओ, पी ली थोड़ा से। नतिवा का हाल चाल कैसे है बेटवा? बाबू, ठीक है, ये एक दिक्कत है, भोलइया ग रहन है टीवी देखे झगरू खिया, तो ओका भगाए देहेन झगरू। भगाए देहेन? हाँ, तो जा भोलई के माई कही कि जा बाबू टीवी रखे हैं, लेत आवा, वही बिना आए है बाबू। टीवी धरी है, हम सब वैसो नहीं देखे। जा जौना टीवी लइके आवा, बताओ हमें नतिया भगाए देन। जा लेके आओ टीवी दे। ठीक है। अम्मा, हाँ। हमका बताऊ नाही जीजा आए हैं। हाँ बेटी, नहीं बताए, हम कहे पनिया लेके आवत है। बाबू, जल्दी दिवाए दा, ठीक। बहुत लेट होत है। जा बतला दी, लेके आओ टीवी। जब तक उनके नाना जिंदा हैं, दिक्कत कौनो चीज ले है बेटवा, और कौनो जरूरत हो बताया। ठीक है बाबू। ये देखा, टीवी धरी है, ले जा। ले मेहमान, टीवीया। लावा। ले जा, लड़कन के देखावा। ठीक है, हम जात ही, पालागी। खुश रहा। बाबू, आवाला धोआई दा। बहुत बड़ी टीविया है। ले ले बिटिया, चल। बाबू, लेके चला जाब ना? चला जा बेटवा, ऐसा ना नहीं भारी है, साइकिल ही तो ये है। ले बाबू, बांध दे, जल्दी ले निकल जाए। चलो, ले। ठीक है बाबू, पालागी, जात है। बेटा, चल।